सब्सक्राइब ना किए हुए, चैनल सब्सक्राइब कर लें, शेयर कर दें और जितना टाइम मिले हमार वीडियो जरूर देखा करो। देखा तो सुखवा, यह मेर बराती जाए का हमरे बस का ना बा साला। लटक पटक के बराती जाए। कहे रहेन कलुआ से, जब बियहवा करत है तो ढंग से किहे, बरातिन का परेशान न किहे, गाड़ी वाड़ी कायदे से कइ लिहे, लेकिन देखा ससुर का। तुहूँ जउन बात करत हो बनवारी भइया, पता ना अटोइया वालन का पैसवा वैसवा देई कि देबे ना करी कलुआ। अउ ठीक ठाक गाड़ी अउ स्कॉर्पियो अउर कउनो चीज तू करे कहत हो। ट्रिन, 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 ट्रिन। ई के हुए पंडित जी, बीच में फोन फान करे लाग, देखत हो? हेलो, अरे वनही बोलत हो ना जेकर बियाहवा हुए? हाँ, हाँ, बोली थे, बोलो। अरे भइया, ई कौन टुटही मोटरसाइकिल दइ दिहे, ई तो पंचर होइ गए रहिए मही, बैंड बाजा वाले बोली थे हम। हाँ, हाँ, तो हम का करी बतावा? ढिलाओ ढिलाओ पहुँचो कौनो मेर से। अरे भइया, कौनो मेर से एको चरपहियवा के जुगाड़ कराए देते हो तो बहुत बढ़िया रहा। अब्बे तोहरे खातिर हेलीकॉप्टर के जुगाड़ कराई देई थे। हम खुद यहाँ ऑटो के ऊपर बैठी हैं। ऑटो एकदम ऐसे ठसाठस भरा बा, हमार देखा तो टोपी ओपी सब उड़ गए। अरे भइया, कौनो मेर से जुगाड़ करावा, नहीं तो अगले हफ्ते में पहुँच मिली बारात। हम कुछ ना जानते, अगर समय से तोहरे लोग ना पहुँचो तो तोहरे सबन के आजा बाजा तोड़ फोड़ देबे हम। अरे ये पंडित जी, पूरे गांव में सबसे इतनी खूबसूरत हमरे मेहरारू है। हाँ, ई तो हइये है कल्लू बेटवा। अब सोच लो पंडित जी, जब मेहररुआ इतना खूबसूरत बा, तो ओके जब लड़कवे होइहैं, कितना सुंदर सुंदर होइहैं। हाँ, हाँ, बिल्कुल सही कहत है। यही नाते तुहें देख के पूरे गौंवा वाले जरत हिन। ट्रिन, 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 ट्रिन। अरे सार, अब की के होए? हेलो, कैमरा वाले बोली थे भइया। हाँ, हाँ, बोलो, का भय? अरे भइया, एको गड़िया ना बहनवाए है, एक ऑटो खाली बुक किहे रहे, अपना बैठ के चला गया, कैसे हम आई? हम कुछ ना जाने, अगर टाइम से ना पहुँचे तो जाने रहो, तू जानो तोहार काम जाने, कैमरा कैमरा तोहार गए भाड़ में, जौन तुम्हें पैसा दिए है ना, ओका हम वसूल लेब, ओका चाहे पाँच गुना वसूलब, थाना पुलिस कही के जानो। अरे भइया, काहे अइसन जुलुम किहे हयो यार? हम यस जाने होइत तो तोहार बुकिंगे ना किहे होइत मर्दे। हमार गलती होए कि तोहार गलती होए? तू बरछकइयो में ऐसे एकदम आखिरी में आए है, आजो ऐसे लागत है एकदम आखिरी में पहुँचबो, जब शादी बियाह निमुक जाई तब। अरे नाही भइया, अइसन कउनो बात ना है। एक ठो टुटही साइकिल बा हमरे, वही से आइत है। तनी लेटे लपेट पहुँचब और का भइया। टाइम से पहुँचा बारात में, नहीं तो मार के तोहार खलड़ा उजाड़ देब। काट दिहिस फोनवा कब्बे न कल्लू भइया। हाँ, हाँ, वो डेराई के लागत है। पंडित जी, बड़ी समस्या होई हमरे शादी में, कुल तुही का लागे। हमार गलती ना दिहो कल्लू भइया, तुही कहत रहेव, हम कहत रहेन गुड़ ना मिलत बा, तुही कहेव कि कउनो हिसाब से मिलाए दो जोड़ घटाए के। अब फुफ्फा हैं हमरे एक रास्ता आखिरी, उन्हीं से जीव बच सकत है हमार। हेलो, हेलो, हाँ, आवत है। तोहार आदत हमें नीक ना लागत। मोटरसाइकिल दे दिए हो टुटहा टुटहा, बैंड बाजा वालन के गाड़ी बाहर खराब है, कैमरा वालन के बाहर खराब है। अरे ठीक है कल्लू भइया, हम हैं तो का गम है, तू खाली बारात लेके पहुँचे, उनके सब पहुँचे चाहे ना पहुँचे सारन, उन सब से हम निपट लेब। अबहीं दवाई लेत है, कुछ तबीयत डाउन होइ गए, और हम पहुँचित है टनाटन होइ गए, ठीक है। साला दिमाग खराब होइ गए, हमार शादी होत है कि बर्बादी होत है। फुफा तो हमार ना एकदम निठल्ला है, एकदम बेवड़ा हुए। हमें तो लागत है ना कहूँ देसी ठेका ओका पे रुका हुई, लेत हुई दारू शराब, कहत है कि तबीयत डाउन है। हाँ, हाँ, कहिन तो है, दवाई तो लेत हई, दवाइये लेत होइहैं, उनके तो उहे दवाई होए ना। ए कल्लू, मेरा पाँव पिराने लगा है बैठे बैठे। अरे तो हमही कौन लग्जरी कार में बैठा हई? इतना तेज घाम लागत बा ऊपरा से। बड़के पप्पा, सब तुम्हारी गलती के वजह से हो रहा है। अगर कैमरा वाले, बैंड बाजा वाले दरवाजे पे टाइम से ना पहुँचे तो हम तुम्हारी इज्जत उतार देंगे बड़के पप्पा। हाँ, हाँ, ठीक है भइया, हमही सबके आँखी में गड़ित है। तोहरे बड़की माई उहे कहत रहिन कि तोहरे ही गलती से कुल बियाह हुआ भंड होत है। चुप रहो बनवारी भइया, दिल पे ना लेव। कलुआ के तो ऊ पुरान आदत होए। देखा तो पंडित जी, बतियावत बतियावत पहुँच गए ससुरारी। पंडित जी, जब तक बैंड बाजा नहीं बजेगा तब तक हम नहीं उतरेंगे नीचे टेम्पू से। अरे हमरे लोग तो उतर लो भइया, पाँव पिराने लगा है मेरा। बनवारी भइया, तुम्हारा तो केवल पाँव ही पिराने लगा, मेरा तो नाक भी पिराने लगा। देखो पंडित जी, बतियात बतियात पहुंच गए ससुरारी। पंडित जी, जब तक बैंड बाजा नहीं बजेगा, तब तक मैं नीचे नहीं उतरूंगा टेम्पू से। हमही हवैया खोलत रहन, लागत है जान गए ससुरा का। उतरा हो कल्लू भैया, अरे अब उतरबो कि ना आज? टेम्पुइया बैठा रहिबा? जब तक बैंड बाजा नहीं बजेगा, तब तक मैं टेम्पू से नीचे नहीं उतरूंगा। अरे कल्लू भैया, इतना बराती ले आए हया, लेकिन यह तो कौनो व्यवस्था ना देखात बाय। टेंट वेंट कुछ ना लगाए हैं, देखत है। अरे टेंट खाए खाए, टेंट से पेट भरे खाए, हो सकत है अपने घरे लगवाए हुए। हमें टेंट फेंट से कौनो मतलब ना है, कौनो लेना देना ना है, बस खाली हमार शादी होइ जाए कौनो मेर से। सब बातचीत तो किहे रहेन है, लड़की वाले से कहे तो रहेन कि व्यवस्था हमें टाइट चाही। तो फोन फान होए लाग रहा का दूनो जनी में? हाँ पंडित जी, जैसे देख देखौवल भय, ओकरे बाद से चालू होइ गए तुरंते। हम तो तोका बहुत सोझ जानत रहे कलुआ, पूरे गाँव मा, लेकिन ते तो बहुत खतरनाक निकरे। हो जैसन सोचले रहली, वैसन धनिया मोर बाड़ी, करिया ना गोर बाड़ी हो। हो खाली थोड़े थोड़े, थोड़े दारूबाज बाड़ी, करिया ना गोर बाड़ी हो। ओतना चलत है रे चंटुआ। त तो यस बियाहे के मरा है रे कलुआ, करिया गोर लूल लंगड़ कोढ़ी कलंदर चाहे जैसन होए, खाली जिंदी होए, बस बियाह लेबे। यस बियाहे के गिरा है कि कलुआ तोका हम का बताई। ए भैया, केहू के तकलीफ केहू का जाने। हमें फुलगेना से इतना तकलीफ होई गए, इतना तकलीफ होई गए, इतना एलर्जी होई गए, इतना नफरत होई गए कि हम चाहे जैसे, चाहे जैसन लड़की पाई तो शादी बियाह कर लिए। लूल लंगड़ कोढ़ी कलंदर चाहे जैसन होए, खाली वो जिंदी होए, लड़की होए बस। फुफ्फा हो। अरे हम आए गएन मर्दवा, कब्बे ना आएन हो।